अबे हे, अरे सरवा का होइ गए का? ओए, ले पकड़ा। अरे डॉक्टर साहब, इतना बड़ा सेब का होए? सेब ना बाटे। तो? नारियल पानी आटे। अरे हमरे गुन्नू के पापा, हम ना जानत रहे, हम तोका छोड़ के जाब, तू हमका छोड़ के चला जाब यार। चुप, चुप। अबे मारा नाम जो रोवत क्या? अब पूरी गर्मी कामे जाएंगे ना, बता देते ही। अरे कल्लुआ, कल्लुआ उठ। का बा यार बाबू? ससुर के नाती तोका हुआँ से उठाए हियाँ सोए लागू। का करी, हुआँ रात मच्छर काटे हैं हमरे। तो रात मच्छर काटे यहाँ, ससुर दिन में सोबे करबू तू? का करी फिर बतावा? उठ के मुँह से धोइला, का करबू ना? चहिया बनाए कि नाय? ससुर के नाती, अपने नानी के लड़ झगड़ के भेज दे बाटू नइहरे। हाँ, हम तोका चाय बनाओ? अरे तो का करी यार, बाबू चली गए तो। चली ना गए, जैसे अपने मन से बियाह के बाटू ना, तो रोज खिंचाइन करबा करिए तोसी। तब तो उनका एसी चाहिए, एसी। कह दे तू अपने ससुर के, दे दे होतेन। अरे तो यार बाबू, ही मड़हिया में एसी लगवाउबे, पक्का घर चाहिए ओकरे बरे। तो काहे बिना लड़ा थी, काहे बिना लड़ा थी? हैं, गर्मी है तो बेना से ना काम चला सकती, पंखा से ना चला सकती, उनका एसी चाहिए। अरे हमार मेहरारू 5G model के है ना। 5G अपने क्यों बिया, हम साले रोकत रहे ना, तब तो उनका गोरइये देख के ना लोभाई जाऊ। का बताई यार बाबू, हम ना जानत रहे इस तरह हमार जिंदगी झंड होइ गई बियाह के बाद, ना बियाह ही न करी हम। बियाह न कर, ससुर रोवे लागू, कहू बाबू हम नहीं करब ना, मर गया भी है, हुआ करे लागू तब तो। तब करे ना, हम करी थोड़ी, हम जानत रहे ना, ऐसन बात ही होई। हाँ, वो तो पहले जाके देखे रहे ना। भाई, जोन झोंप मारत ना, ससुर के नाती। ऐसे ना पाक के बाद डरिया बरवा। हाँ, लड़किन देखत देखत पाक। मुँह ज्यादा, ज्यादा, ज्यादा मुँह चलावत बाटू तू, हाँ? अरे नहीं यार बाबू, मतलब अब और का, ये सब देखत ताकत तोहार बार पाक गवा। हाँ, तो अपने नानी नैहरे भेजे बाटे, तो मुँह हाथ गोड़ धोए के चाय बनाओ, हमहू पी तू, ठीक है ना? का बताई, ओकरे बाद जहाँ मन करे वहाँ जाया। जिंदगी झंडी होइ गई बा हमार। साले नालायक। अरे यार कल्लू अउबे यार, तू तो जहाँ चले लागत है मारत है बेलवा के बियाह कइ देत है। अब देखत है घाम एकदम मूड़े पा गया है। इनाय चल के जुड़वनिया में कोनो काम धंधा कइ लीन जाए, फुर्सत मिल जाए। कसो कल्लू, तोहार मुँह काहे लटका है यार? का बताई यार भैया, मेहररुआ यार लड़ झगड़ के चली गई नैहरे यार। अब बाप पूत ही खाना पीना यार बनावे के होत है, तो आज बनई ना रहने, खाना खाए ना, नहीं हमरे चक्कर आवत है यार। कहो, अच्छा ही बताओ, तोहरे मालकिन केथा बिना लड़ झगड़ के चली गई नैहरवा? अब का बताई भाई चोन्हर, अब देखा कहीं कि गर्मी बहुत ज्यादा पड़त गया है, एक काम करा एसी लगवाए दिया। तो हम कहे अरे पगलो, ई बतावा, ई मड़हा में एसी काम करे? वही बिना भाई लड़ी झगड़ी, आपे बोरिया बिस्तरा उठाई भाग गई, कहीं हम गर्मी भुइयाँ अउबे न करबे। हाँ, कहीं हमरे नैहर में एसी लागी है। धन्य हो मेहररुए की है रहा था, अगर तनी कष्ट पड़ा ना, ज्यादा गर्मी पड़ जाए तो नैहरे भागे के धमकी देंगे, ठंडी पड़ जाए तो नैहरे भागे के धमकी देंगे, काव समझे? हम तो यह कहब भाई, चला तनी जल्दी काम करके लौट जाओ, आज बहुत देर भाई हम खट ना पाउब, जानता है कि ना? तो तू जो ना, तो तब तो काम 6 बजे चला जाए, क्या लौट गया जाए, 10 बजे तक, तब तो 10 बजे तू घर ही छोड़बे। अरे तो यार का करी, कैसो करिए, चाय बनाए के बाप पूत पे है। अब चल रही, जब चाहे एकदम ढेकार रहे तब खत्म नहीं, चला आओ। अब गर्मी इतना तेज है, घाम जैसे चिर्री खान लागत है साला। हाँ चला। अरे दादा रे। आवा, लंबरदार कहे है ना, मेड़े क आरी आरी काट के जोन आटे जहाँ खाला है, उहाँ बहाई दे। यार, लंबरदार के पास और कौनो काम धंधा नाहीं रहता है। कतौ यह कैती के माटी, वह कैती फेंकवावत हन, वह कैती के माटी, यह कैती फेंकवावत हन। अरे यार, हमसे तोसे का मतलब, हमका तोहका अपने दिहाड़ी से मतलब है, चाहे जोन करावे। अरे यार, छहरे छहरे काम दे सकत हन, लेकिन यही घामन के काम देत हन जब देखो। अरे यार भैया, जानते ना, आजकल के ना मनई बहुत होशियार हैं, जितना पैसवा ना देते न, ओसे दुई गुना काम करवावत हैं। भरा भैया भरा, बात कम करा। ये है भाई। हाँ। इही तरह दिहाड़ी करत करत एक दिन अपना से निपुरि जावा जाए। और का यार, पता ना कौने घर में पैदा होइ गए ससुरी, कहीं बाप महतारी बनाए होते बढ़िया, इससे बैठ के खावा जाए। बस करा, थोड़ थोड़ भरा। अरे तो जाबे उतनी दूरिया यार, का मतलब थोड़ थोड़ भरी? भर दे तो इकट्ठे लइ जाए, कुरई दे, जल्दी होइ जाए। अरे तो यार, ले आई झउआ, ओमा भर दे भाई, चली न पाई। अच्छा चला, जांगर चोरावत है बस। कहाँ फेंकी? वह खलवा देखात ना बाटे। चला अउता भाई, जात है जोन आटे, आवे के नामे ना लेते। ले भाई। अब तनी गोड़ के चलावा जा करे। तो का मूड़े से चलत ही का यार? घाम ऐसन लागत है, खोपड़ी खराब होती है, वही में रेगे रेगे काम करता है। भाई धोवे खोद पता लागे तो का। ले पकड़ा। और जा जल्दी आया। अरे यार, जात ही भाई। अबे हे, अरे सरवा का होइ गए का? ले पानी, पानी पी ले। ए काका हो, काका हो। का बरे चोन्हरवा? कल्लुआ के चक्कर आए, गिर पड़ा है। कहाँ? जमींदार के खेतवा में। हम उन्हों दोनों जने करे माटी बहावे, अब वो बेहोश हो गिर गए। अरे का बताई बेटवा, आज चाय न पी ग रहन है, यही से आज चक्कर आइ गए। अरे काका, उनका देखा, ये जान ले, हमार जियरा एकदम जान ले, डेराइ गया एकदम, जान ले, हम कुछ समझ में आवत ना बा। तो तू ही छोड़ के चला आया है? अरे तो का करी बताओ, तो हम अकेले उठा लेब उनका? चला ठीक है बेटा, जानता है? हाँ। तू हमरे पतोहिया के फोन लगाई दे, हम ओका लइके जाते अस्पताल अपन बेटौना। ठीक है काका, चला। ठीक है ना, फोन लगाई के जानता है, बता दे। बतावा, बेचारा रोज हमरे साथे काम में जात रहन है, अब के जाए। हेलो, हाँ भैया, अरे, अरे कल्लू के सार बोलता है? अरे यार भैया, अपने दीदी से बता दे, कल्लू बहुत सीरियस है, अस्पताल में भर्ती है भैया। हाँ, हाँ, अपने दीदी से बताई दे। ठीक है। जवन जवन आफत आए, अबे वो कहती हमरे दीदी लड़के आई, फोन आई कि हमरे जीजा सीरियस हैं। चली बताई नहीं जवन अटे। दीदी, ए दीदी। का बा भैया? जीजा जवन बहुत सीरियस हैं। का बात करत बाटे? और नाटक करे बाटे, ठीक बा? अबकी गर्मी में चली आई झगड़ा कई के ना, तो पता लागत होए। और दे हर एक भाव। नाही, एक जने गाँव वाले फोन कहन जवन हॉस्पिटल में भर्ती हैं। सही में? हाँ। एक काम कर, हमका तुरंत लिए चला। चला। ओए, ले पकड़ा। अरे डॉक्टर साहब, इतना बड़ा सेब का होए? सेब ना बाटे। तो? नारियल पानी आटे। नारियल पानी? अरे हाँ, पिए, इहो सब फायदा करे बहुत। एका कैसे पिया जाए? अरे यार, मुँहे से पीबे का, कत्तो से और पीबे का तू? अरे नहीं, हमार कहे के मतलब। अब पैम्प वो लगत वो है, वो खींचे। अच्छा, एका खींचे परे, हमका ई जैसे लगाए है पूरा ताम झाम, ई तरह इहू कहूँ सेट कई देते हैं। अरे यार, उ सेट ना होए, ओका पिए जल्दी, मुँहे से पिए के है। आराम से। बाबू तनी थामे रहे। कुछ आराम है कि ना? 19-20 है डॉक्टर साहब, बहुत ज्यादा अबे राहत नाई बा। कहो बस 19-20? हाँ, असल में घमवा बहुत तेज रहन ना, चक्करवा आई से चट्ट से गिरबे भए। अरे तो यार, घामे में तो घरे रहे के चाही, बताओ तो इतना तेज घाम रहत, बहरे ना जाना। सही कहा था डॉक्टर साहब। कहत ही डॉक्टर साहब, हाँ। सब ग्लूकोज लगावत ही, ई का लगाए बाटे? अरे यार, ग्लूकोज से आराम ना होए, ई सब रहे जल्दी कवर करे। जानता है कि शरीर में एनर्जी कमी है। का डॉक्टर साहब, एनर्जी कमी हुई गई है? एनर्जी कमी है, पानी कमी है, ग्लूकोज का कवर करे यार? अरे, हम कहत ही आराम से निकले ना। कौनो और चीज लगाई देते, जल्दी एनर्जिया होइ जात हमरे। ए, लगाए तो वही था ना। रकम रकम का ठंडा ही है, चला आराम होए के चाही बस हमका। ऐसे आराम आराम चढ़ाई दे। हाँ, हाँ, अरे। एक पूरा पी ले, नहीं तो ज्यादा ही बहाई दे। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, डॉक्टर साहब, सुइयो लागे? अरे यार, सुइया हेमा लगाए ही दवाइया में। का चाहत हा बाबू, हमार शरीरिया मुरब्बा होइ जाए, इतना देखत हा छेद छेद के लगा देहे यहाँ जगह जगह। नाहीं बेटा, हम सोच रहे जल्दी आराम होइ जाए। आराम होइ जाए, टेंशन जिन ले, कतो जाए के ना होए। पी ले फिर उलारी आराम से। बाबू, एका हम पियब नहीं, हमका नीक नहीं लगा। ना बेटा, पी ले, डॉक्टर जान लो, हमें दवाई आओ। हाँ, चाहे दवाई हो, चाहे जौन हो, हमका जमा चुमा नहीं बा। अरे जमा ना जमा, एनर्जी है, हम पिए भाई। ई है बाबू, बहुत। कहो काका, डॉक्टर कहाँ गए पानी? कहो काका, ई सब कावा लगा दे यार डॉक्टर इनकी? ई सब बाटे जोने लगाए हैं ना, जोने जल्दी एनर्जी आवे। पागल है का यार काका, बताओ, पिए वाली चीज नशे में लगाए दे यार। अरे तो पिए के बाद तो नशे में जात है, तो डायरेक्ट नशे में चढ़ा देता डॉक्टर। अरे बाबू, एका पकड़ा, हमार पिरात है। है ना, ले पूछा डॉक्टर से कितना बिना पनिया मंगा ले। ले डॉक्टर बुला के। जा है ही कह दिया, हाँ, डॉक्टर पूछ ले। अरे राम। ये बिना कहे दे बेटवा, इस घामे सीधे काम कम करा करा। अब बाबू निपोरा करे तू, जब कामे न जाब ना तो जबरदस्ती भेजत है मार पीट के कि जा ससुर के नाती कमाई के आओ, नहीं काम खावा जाए। लेकिन अब उल्टा सीधा बकतई करता है तू, तबीयत खराब होई गई हमार तो। अरे बेटवा, मेहरारू आहे, ये बिना सोचे कि जौन खर्चा ओकर पूरा कह रहा कमाए के। कवन मेहरारू, वो कहीं नाम वाम जिन ले बस। चलो ठीक है, बोला जिन, आराम करो। हाँ, ठीक है। अरे हमरे गुन्नू के पापा, हम ना जानत रहे हम तोका छोड़ के जाब, तू हमका छोड़ के चला जाब यार। चुप, चुप। अबे मारा नाम जान रोवत क्या? क्या दूसरा? का रे, तो एकदम पगला ये यहाँ का? आय, यहाँ आ, यहाँ रोवई गावई। अच्छा, हमका एक बात बताओ गुन्नू के पापा। का? ई सब कावा टंगाए बाट्या? ओए, मरीज के सामने तनी कम चिल्ला, तबीयत उनका एकदम खराब है। हाँ, डॉक्टर साहब, ये हमका मरा घोषित कर दे रहे। तो ओका बोले से मना करे ही ना। अरे ना बोलते तो रोवत बाटी आएगी। अरे बाबू, ऐसे हमका पता लाग कि बहुत सीरियस बाटे न, तो का करी हम? हाँ, तो सीरियस है ना। तो वो देखात नहीं ने। देखात बा डॉक्टर साहब। हाँ। हम ही कहत ही। का हो? तनिक बोल सकी डॉक्टर साहब? बतलाई ले, ज्यादा जिन बोले बस। ई बतावा तोहका, जब तू हमका छोड़ के का करे अउबई भाऊ, हैं? का करे आऊ? अरे का तोका हमेशा खातिर छोड़ के चली गए रहे? तो जौन हरदम बोलत रहत है, ई बिना गए रहे। अरे लेटे रहा। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, पिठिया गरम होइ जात है, बहुत गर्मी पड़त ले है। नारियल पानी पी ले। अरे आराम से हिला डोला ना, नहीं एक्को जौन आटे पाइप गड़बड़ाई गए ना, उल्टा सीधा चढ़ जाए, लेनी देनी पड़ जाए। अरे यार चोन्हर भाईवा, जैसे हियाँ तक पहुँचाया वैसे और आगे पहुँचाए दे। अरे ऐसे अरे उहा कहा तई वैसे बकतहिए करता। तोका कह रहे का पी ले हर नारियल पानी ना, कहाँ साइड धइ दे है? ई दूसरा डॉक्टर साहब, बाबू हमरे लायन है। अगर ठीक न हुए तो हमार गारंटी ना है, बताए देत ही। पी, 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 पूरे पी। हमका लागत है दारू ज्यादा पी ले रहे, नहीं से इनके साला प्लेट डाउन हो गया। ए, ससुर के नाती, प्लेट नहीं तो टाठी डाउन हो गया है। दारू वारू नाहीं पिए रहे, कामे करे, चक्कर आइ गए। देख ले यार चोन्हर, ऐसे हमरे ससुरारी वाले यहाँ सारे। अरे जाए दे यार तू। असल में पी के ससुरारी में नौटंकी करत है ना, यही बिना सब जानत बाटेन। सोचत है ऑर्केस्ट्रा खोल ले अब। अरे बेटवा, तू एका पी के आराम करा। अच्छा, अब चुप रह, ये हट ले, ये हटा, उनका आराम करे दे। डॉक्टर साहब, कई दिन में इनका डिस्चार्ज करब्या? अरे देखा, ठीक होइहैं तबे छोड़ब, नहीं तो हम तो अबहीं छोड़ दी। नहीं डॉक्टर, ठीक होइ जइहैं तबे छोड़ब। अरे डॉक्टर साहब, एकदम बढ़िया देख रेख करा, काहे कि ये हमरे साथ एक के खटे वाला लेबर बाटे। देखा, लेबर ओबर जिन का बेइज्जती हमार जिन करा, बता देता ही चोन्हा ना, ये बहाई मारब हम। अरे यार, हमार का मतलब, अगर डॉक्टर साहब ना, अगर हम फरुआ माटी भरी ना, तो ये तसला ढोवत है। अच्छा, खटावत रहे तब ई हाल इनके भाई ना है। अब पूरी गर्मी कामे जइहैं ना, बताए देत ही, आराम करिहैं बस। अरे पागल, यह का जमींदार के खेते में माटी बहावे का है? ठीक होइ जाए, संझक ले चलब फिर खटाई का। पहले हेमू सुना, मुँह बंद करे रहा, नहीं तो इनका कुछ होई ना, कमाए खवाया इनका तो फिर जो खटावत रहे। अरे, ई कैसे डॉक्टर साहब? ए, कहा तोहाँ कामे जात रहे, खटावत रहे तोहका? हाँ, सही है। शांत रहा, का पी ला ओकरे बाद। लीलाए ना डॉक्टर साहब। एका सुई में भर के लगा दे डॉक्टर साहब। अरे नाही, तुरंत हम पी लेते हैं। पी ले। तनी देर देखा, बैठा, हम आवत है बाथरूम से। और मंगाई दी दो चार ठे? बोलो जिन।